हाँ, चला उठ से। अरे, चल बा। यहाँ फ्री में पैसा ले आई यहाँ। अरे जीजा, खींचत है, जाए, जाए देता। अरे सढ़ुआइन, तू ना जानती उनका सबका। का बेटवा, कहाँ से आवत हा तू? माई, हमका पैसा चाही मेला देखे का। गाँव के सब मेला देखे जात हैं। बेटवा, तू कमा के देहे, हम पैसा दें? जा अपने बाप से मांगा, वही कमात हैं, वही दिए पैसा। नाहीं माई, गाँव के सब जात हैं मेला देखे, हमहू जाब मेला देखे माई, हमहू जाब, नहीं तो हम खाना पीना ना खाबे। ए रमणवा बड़ा बदमाश बा, कहाँ गया हो? अरे माई, बाबू के जिन बुलाओ। हाँ। बाबू भाई हिन मारिहैं हमका। ना मारी, हम तो बाटे। अबे कहीं रोज सारे पैसा ही चाहिए मेला देखे के। गाँव के सब जवन आए, भौजी, सढ़ुआइन सब मेला देखे जाती है। हमहू जाब माई, हमहू जाब मेला देखे। नहीं, हम जाब मेला देखे माई। ए बेटवा, भौजी से नहीं मांगा पैसवा? अरे भौजी के पैसा नाहीं ना, भैया मना केहेन, ओका सारे के पैसा जिन दा। अच्छा। हमरो लगे पैसवा ना ने, 4000 बाबू देहे रहेन, फिर बाबू ले लेहेन आपन पैसवा। जा बाबू से मांग ला। ए माई, चाही जहाँ से हमका पैसा चाही माई, नहीं, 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 मेला देखे जाब। बहुत बदमाश बाटे। हम मेला देखे जाब माई, हम मेला देखे जाब, हम मेला देखे जाब। बाबू से मांग ला, जा, ए बेटवा, जा, रोवा जिन भैया। हाँ, तोरे लगे पैसा नहीं ना? नहीं, हमरे लगे नहीं बेटवा, एको पैसा नहीं, 1000-1200 दे देहे होत बेटवा। का भाई रे? ए माई, बाबू आ जाए। हाँ भाई। पैसा काहे के ना देता तू एक बेटवा नुबिया ना? पैसा दे। केस पैसा दे दा, जोन 1000-1200 है, मेला देखे जे सब मेला देखे जात है संग दुनिया, साथ। दुनिया आग मूतत, हमहू आग मूतब। इकर भैया भौजी जात है मेला देखे, लहरिया नहीं दे दा, जोन 1000-1200 होई। जात है, चल। अरे, चुप, चुप, चुप। बाबू। ना, ना, हमार बेटा ना हुआ। का ना छुई, ऐसे बढ़ा जात बा, ओकर, एकर मेहरारू जौन बा, अलग चुरत बा, एकर बा, भाई जौन बा, उ अलग चुरत बा, दरुआ सारा बियाह बा। देख ले माई बाबू के, देख ले, देख ले। ही जान दबा, ना तो हका लागा भाई। देख माई। अरे ना दे, हम जिया किया, तू तो हमारा है घूमत है, तो का कौन पता बा? तू तोहरो लागे तू जान जा, तू हम बढ़ाई नहीं हूँ। सब एक देख ले माई बाबू का। हाँ, देखा तो। हाँ, जब ये जवान रहे ना, तब ना लिया टहरत रहे ना, हाँ, भौजाई का सढ़ुआइनी के। हाँ, भाई, हम मार मार हमने छिनरो का है, साले लेके। देख माई, देख, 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 देख माई, देख, हाँ, भाई। देख बाबू का, देख, देख, देख। छोड़िया जिन, तो एक मारम दो डंडा। भाई, तू के ए, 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 बाबू, बाबू, हमारा माई के मारा जिन। अच्छा, भाग ये, भाग। मेला देखे आए हैं। हाँ, गाँव के सब जात हैं मेला देखे, अरज के पैसा मांगत है, दे ना पावत है। अब मैं दूसरे के देखावे को चला जाबा। हमार बात सुन, अगर मेला देखे के बाद परसों चलब, अभियान जा बैंक से पैसा निकालब, तो परसों चल जाए। नहीं, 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 हम आजे जाबे, गाँव के सब जात हैं। एका समझा दे ना, हमारे खराब के बा ना दुनिया में। अरे कुछ दे जा लड़का, का दे, दे झोला खाली बा। का के एको बा पैसा खत्म? होई खत्म, दे जा निकाल। ना, ये सफाई पैसा में पैसे ना निकलो। बाबू झूठ बोलत हैं। एक बेटवान तो जान है, चार ठे रहतन तब तो कैसे करता हो? अब भाई हमका कर्जा ले रहे ओकर बुधुआ का, अब पैसा हेरत है, मैं जकटे में, कोटे में को पैसा ना ना, वो पैसा हेरत है, तब भाई गुस्सा लग हम आवत है, बहुत बात वो बजे से चल रहा है। पता न केहू निकाले, तहर भौजाई निकाले हो कि तहर सढ़ुआ निकाले, के निकाल के गए, हम का जाने? अरे माई बाबू के ना जान तू। हाँ। इनका काल हम देखे, गाँव के मनई बताएन है कि तोहरे बाबू न जनी कौन मेहरारू लिया के टहरत रहन, मेला देखत रहन। अरे हम मेहरारू देख माई, देख, देख माई, देख माई, देख माई, देख माई, माई देख, देख, देख। सारे के मेहरारू टहरत है, बुढ़ाई जाल के मेहरारू टहरत है, ये सब पूरा टहरत बा। अब बाबू के पोल खुलत में माई ने देख कैसे मारत है डंडा लेके। लिया के जही भाग, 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 भाग जल्दी जाके। ना भागब, ना भागब। अरे तोहका हम कब चले हम निकल, तोहका हम बताइए। अरे। इधर, इधर आ तो। अरे, इधर आ। नहीं आब, नहीं आब। माई बाहर जिन जाना है तो बाबू तोहका बाहर कह के हमका मरिहैं। भाई, दोनों जने के ठोकर। जो रावण है ना, बहन तोहका हम उड़ाइ देब कसवा में। सारे हमारे, इनका पैसा चाहिए, कमाए खाए के हाथी थाली लेके बना है रावण घूमता है, कतौ घूमता है, ओकर दुआर, कतौ ओकर दुआर। एकदम आवारा होइ गया। अरे, आज घूमे के समय है, घूम ले लड़के, ना घूमे का तहार जैसे बुढ़ापा हो जाता घूमिए। हम घूमत ही रे, हम घूमत ही। और का करता है? एकर मूड खराब है, दोनों के महतारी बेटवा के दोनों मूड खराब। हमारे आगे ये आवारा बजा घूमे, हम जाता ही खेते में, और वहाँ खेते से लौटा हमका पंचायती में जाए एक बार रामलाल के यहाँ, प्रधान के। Oh no! तोर बेटवा ना है, तू समझा ना पउता। समझाओ ना, भाग एकदम, दोनों में भाग। देखत है माई, बाबू का गाँव को फिकर ज्यादा बाटे, पंचायती में जाता है। कौन फिकर नहीं तोका? हाँ, हमार फिकर नहीं ना। कमा खा ले आया है, कमा खा जाए, आराम से चला जा पंचायती में। वाह, देख ले, देख ले, माई बाबू को देख ले, देख ले। अरे बहुत ऐठलो है बेटवा, बहुत ऐठलो बाटे नी। अब माई तू नाहीं जानतू, हमका आज मेला देखब जाब बहुत जरूरी बाटे। परसों के अइहें, पैसा निकालिहें, सथवा लेके जइहें, तब जइहा। माई परसों ना, परसों ना, माई तो कैसे बताई? अरे माई अपने ससुरारी से सढ़ुआइन के बोलाए लेहे बाटी, मेला देखे आवत बाटिन। तहूँ त बेटवा नौ हाथ के पगहा बटोरे रहत ह, कैसे देखोबा सढ़ुआइनिया के? अरे माई, अगर आज पैसा न पाउब ना, तो बहुत बड़ी बेइज्जती हो जाए। फिर सढ़ुआइन हमसे बातों न करे, जौन रोज बात करत हैं। सढ़ुआइन के माने बाटी मेला देखावे के। माई, अगर बाबू न देही मेला देखे के पैसा ना, तो हम घर छोड़ के भाग जाबे, बताए देत ही। कैसे भाग जाबा बेटवा, जब सढ़ुआइन बोलाए है, सढ़ुआइनिया का कहे तो छोड़ के भाग जाबा तो? हाँ, तो पैसा न पाउब तो केथा से मेलवा देखाउब? अब देखा बेटवा, कतो से आवत होइहें, कोशिश करब। हम जात है, लेकिन थोड़ी देर में आवत है, लेकिन हमका पैसा चाही माई, पैसा चाही। हमार रवणवा बेटवा इतना जिधियान बा, अपनो कहाँ चला गएन, कैसे के मेला देखाए। उनके सढ़ुआइनियो आवे वाला बा, पैसा कौड़ी ना रहे तो बहुत बेइज्जती होई। कहाँ गया हो? कहो। का बा है? का सुनबा? हमका कतो पर पंचायती जाए, कतो से आई ले, हमका दाना मिले ना, पानी मिले ना, खटिया मचिया हमका मिले भाई। तोहार बेटवा का पतोहू का हम देख ली तमाशा। चला, चार ठे मनई देख ले हो, बस संतोष हो गई हो ना। हाँ, तो का करी अब? अब पैसवा उसवा देबा? तू का करती है? हम का करी, कहाँ से कमाता है तू है दे हम? जो हमका रो बात बोल ले भैया, 100 रुपया दे दे रवणवा का, और ना है 200 रुपया दे दे रवणवा का। ले, और लिया के चली जाए मेला। और उनका सढ़ुआइनियो आवत है, सुनता है? यही से 100 रुपया ओकर दे दू, 100 नहीं, 100 रुपया नहीं, 100 रुपया सढ़ुआइनिया के दे दे। जाए तू कायदे से। भाई, पहला जी, भैया, पहला जी। बेटवा, खुश रहा बिटिया, खुश रहा। कैसे अकेले आवत हो बिटिया? हाँ, वो गाड़ी से गए रहे ना, छोड़े हैं। तू दूसरे गाड़ी से आवत हो, कहाँ गए? अरे, आवत रहे नहीं, चला गए तोरे बगली, तो उतर ले भी, अब पैदल बड़ा दूर पड़त ना। अच्छा, अच्छा। अच्छा, पढ़े वढ़े है बिटिया? नहीं, 10 तक पढ़े ही बस। बस? तो 10 ही तक का ही हिसाब किताब बने है, सही? अरे, आज के जमाना में 10 तक बहुत है, 10 तक बहुत महत्व है। हाँ, हम तो देखत है, मोटरसाइकिल वहाँ घूमत है, वहाँ जाते ना, जाते, कोई बात नहीं, तो बिटिया आई है, तो कैसे आऊ? जीजा बुला रहे हैं मेला देखाए खातिर, जीजा देखात ना है बाटेन। अरे, ओकर चक्कर जे पर पे जीजा बहनोई के, वो यहाँ ना रहता, घोड़े दिन भर घूमत रहा, दिन भर। आवत बा, जात बा, की जात बा, की जात बा, बिटिया का समझाई तोका सबे का, तू का ओकरे पीछे पड़ गऊ? अरे जीजा बुला रहे हैं, हम अरे, सोचे सढ़ुआइन रे, सढ़ुआइन काहे के ना पीछे पड़ी? अपने जीजा के पीछे पड़बे करिहैं जब सढ़ुआइन हैं त। इहो बात बा। और का? तो अपने छोटकी सढ़ुआइन के साथे ना घूमत रहा पीछे पीछे, मेला बाजार सड़के पे घूमत रहा। अरे तो हमार सढ़ुआइन छोड़ के रहे, उनका सढ़ुआइन है जवान भाई बा, एकदम टनाटन बा, मोबाइल ले बा, देखता 20,000 जे छोट रहता है, वो तो जवान सियान होता है। बचपन रहा, छोट ना रहा, कहाँ बुढ़ा गया। चल यार, ठीक है, दिखाई दे मेलवा, कहाँ गए, उनका बुला लूँ, हम तो जाते ही अब पंचायती में। अच्छा, पैसवा दे दे। पहली बार आए हैं बेचारे, उतना दिन हेरत ढूंढत। अरे करे, हमारा लड़का बच्चा हमारे मुँह देखे तो हम मुँह दिखाई पैसा दे। कबो ना आए रहन बेचारी जीजा की। 100 रुपये दे देते हैं। दे दे। ना, बिटिया है, आज बहन, ले 200 रुपये। ले। हाँ, दुनिया बहुत खराब कर दी। जीजा साथे रहिए, देख। का भवा माई? अरे जीजा, पै लगी, पै लगी। अच्छा, अच्छा, अरे, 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 खुश रहा सढ़ुआइन, खुश रहा। कबे से तो सढ़ुआइन तार इंतजार करत है, तोहर पते ना कहाँ टहरत रहत है तू, तबे तोहर पापा बिगड़त है। का भो, बाबू देहन पैसवा? ले, 200 रुपया देहन है। अब 200 रुपया माई? क्या बाबू महू देहन 200? अच्छा, 200 तुहूँ देहन? हाँ। अच्छा, ठीक है सढ़ुआइन, तब तो ठीक है। तो माई, ये बताओ, सढ़ुआइन का का खियाउब हम? अब जौन उनका मन कहे बेटवा, वो खियाए दिहा। सढ़ुआइन, का का खाबू तू? अरे चला, जलेबिया खियाए देहा। अच्छा। चोटहिया खियाइहा, चोटहिए। अरे माई, चोटहिया खियाउब, हाँ। आ चाउमीन खियाउब, चाट खियाउब। हाँ, हाँ, फुल्की खियाए दिहा। हाँ, हाँ। अब माई तहू खातिर लेता हो। हाँ बेटवा, हमहू खातिर। हमार जिलेबिया ना चाही, वह चौमिनिया चटवा चाही। अच्छा, अच्छा, ठीक है माई, लेकिन बाबू खातिर न लाओ माई, बाबू खातिर न लाओ। बाबू बहुत हरामी बाटे। ये खाई खाई बौराई गए हैं। हाँ। हमका जौन उठत बैठत चार गारी देत रहत हैं। अच्छा, ठीक है माई, चलत ही मेला। हाँ, जा बेटवा, अच्छा माई। जा, जा। अच्छा। जा। तोहर सढ़ुआइन आज रहिए कि जइहे घरे? अरे, नाही माई, अब सढ़ुआइन आई हैं तो कम से कम 2-3 महीना तो रहबे करी। हाँ, जब अरे नाही जीजा, घरे अब पढ़ाई चालू बा। अरे पढ़ाई के छोड़ा, आए यहो तो कुछ दिन आराम कर ला। अरे जीजा, पढ़ाई तो चलुए रहे। चला जीजा, हम तब रुक जा 5-6 दिन। चला 2-4 दिन मेलवा देख लिया बिटिया, तब मतलब कि जइहा, बार बार जीजा खिया उतार ना। हाँ। ठीक है माई, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, तो माई जात ही फिर। हाँ, चला। हाँ? बेटवा। चल। चला फिर सढ़ुआइन। जा, बढ़िया। चला आगे हो रिक्शा कइ ले भाई, हाँ। और फिर रिक्शा बैठ के चले होए। हाँ। चला, चला, चला। अरे सढ़ुआइन हम तोहका मेलवा में झुलना झुलाउब सढ़ुआइन। अरे जीजा, काव करता है, यहाँ पैर पिरात, तोका गाना ही सूझा बा। अरे सढ़ुआइन, तहार गोड़ पिरात बाटे? हाँ। कहा था हम तोहका कोरवा में उठाए ले। अरे, हियाँ कोरवा में उठाए लेबा, अब जे वाले का सोचिहैं? ए सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। हे तोहका मेलवा घुमाउब सढ़ुआइन, हम तोहका मेलवा घुमाउब। सोवा नहीं। ए भैया रिक्शा वाले। ये कौन है तोरी माई के? अरे तो इतना जोर चिल्लात है, हम तो डराए गए राजू। अब देखत है नींद में सोवत है तो। अरे तो ये सोवत है कि रिक्शा चलावत है, का बतावा? रात में सोए नाहीं रहा का? नौटंकी देखे रहा? चलो बैठे, कहाँ जाबा, कहाँ जाबा, कहाँ जाबा? बैठे, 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 बैठे। अरे, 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 बैठते। चलो बैठे, ए, बैठे। ए, कहाँ जाबा, कहाँ जाए के बा, कहाँ जाए के बा? हमरा सढ़ुआइन का हाथ जिन लगाया। जात है अपने सढ़ुआइन का मेला देखावे। बैठे सढ़ुआइन, बैठे, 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 बैठे। तू काम बैठ जाई? अरे पहले दाम काम कर लेबा। हाँ भैया रिक्शा वाले, नहीं तू सब जानता है बहुत चापलूस होत है। यहाँ बतौबा कुछ, आ आगे जहाँ उतरबा लेबा कुछ। 50 रुपया लागे एक मनई के। अरे बाप रे, देखत है सढ़ुआइन। अरे जीजा लूटा था। केवल 20 रुपया दे बस। 20 रुपये सीट? हाँ? जाते हैं सढ़ुआइन की मेला देखावे, पैसा ना एक जेबा में, फूटी कौड़ी बा जेबा में। ए, रावण का समझे है? हाँ, ठीक है। लेकिन 10 रुपया देबे, एक जान ले। 10 रुपया दे भाई, बैठा। 10 रुपया अपन भाड़ा, आ 10 रुपया अपने सढ़ुआइन के भाड़ा। ऐसे ज्यादा ना देबे, एक जान ले। हाँ, हाँ। अरे यार, काव खाए चाहे हाथ के दूसरे यार। इतना लोड है कि बाटे, देख रहा हमार ठेलियो डोलत बा। अरे, तो पैसा ऐसे फ्री में लेबा का? फ्री में ले चाहत है पैसा? ए, तोहरे चलवाए पे तो बुढ़ाई आ जाए। ठीक है। हम सब बुढ़ाई के मर जाबे। अरे, और तो चला जल्दी से। भाई। हाँ, चला जल्दी से। हाँ, और जैसे। हाँ, चला और जैसे। अरे, चल बा। यहाँ फ्री में पैसा ले आई, हाँ। अरे, सढ़ुआइन, तू ना जानती उनका सब। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन, तोका मेलवा में हम चौमिनिया खियाउब सढ़ुआइन। अरे जल्दी चल बा, फटाफट। रिक्शा बैठ के मेला देखे के मजा ही कुछ और है सढ़ुआइन। हाँ। और साथ में तू हो सढ़ुआइन तो मजा ही मजा बा। अरे यार, कौनी मेल तो बैठ गया, हाथ गया, ठेली में। अरे चल बा। ऐसे, हाँ? सोचा था ऐसे फ्री में पैसा ले ले भाई। फ्री अरे में। बहुत लाख टका दाइन देते हैं, बोलते हैं कि अरे